ई खेती और पाती आए, यही मारे जात हैं कराए कराए। कहूँ चार पैसा परदेस में कमा रहेन, तब भैया हो, चला आओ, भैया हो, तोहरे बिना नाई चलत है, आओ हियाँ खेतवा में, यहाँ मरो दिन और रात, यही मारे गन्ना गोड़ावे, घास छोलावे, यह कटावे मारे भैया का बलाइन है। का भा हो कमलेश भैया? भैया जय राम जी। जय राम, जय राम। का भाई, कुल अरे का नोचे नाई भा, हमार एक छोटकना भैवा जौन है बाबू, बिल्कुल एकदम नखाना निकल गया यार, बेकार। का भा? भा नहीं, हम तो जाने रहन कि बियाह गौन उनका कराए दियब, हाँ। वो सुधर जइहैं। और जब से भैया लइके आए उनके मेहरारू, हाँ। वह दिनों रात बाजा बजाए में पड़ा रहते, सारा सारा दिन वही गर्मिया में। कौन वाले घर में सड़त है हमार भैया, हाँ। बेईमान, और का? तो ई बियाहवा नहीं भरा तब तो काम धंधा करत रहा हो। अब का, अब जब आई नहीं मेहररुआ, हाँ। कनवा भर दी सिखाए दी। अरे हाँ। तुमका बताई था भैया, जहाँ जहाँ मेहररुआ जाती, नैहरवा जाती ना, हाँ। हमार भैवा जाता है, 15-15 दिन अपने ससुररिया टिका रहता है। और ये बोलो। तो गलत है, ए, ससुराल। पूछ लौता है, हाँ। पहुँच जाते तब। हमारी नाक कटाई दी हो तब तो। नाक नहीं, तोका बताए थे भैया, चलो वही देख लियो। हाँ। अब वही वो बेईमान पर सोते हुई। सोत हुई? हाँ। तो ये शर्म मेर ना चली, ये मेर ना चली। हैं? अब हम बताओ, ये खेत में कौन किनारा इतना घास निकाले नहीं, हाँ। कहाँ तक मर जाई अकेले? अब अकेल मने दुई जने हो जाओ तो जल्दी कोनो काम हो जाए। कहेन एक दिन, हाँ। हम कहन, "भैया रे, कुछ काम धाम कर, हमार हाथ बटाओ।" तब हाँ। कहते, "भैया हो, हाँ। हमार कुछ कमवा करे के जरा नाई," कहते, और हमार मना कहता कि हरदम में हम बैठा अपने मेहरुआ के मुँहे देखा के, बताओ। तो हम नहीं दानाटी ओकर मेहरुआ के मुँह देख के खाइए, हैं? तो भेज दो, जहाँ दोनों जने करें, और का? देखे मुँह वहीं बैठ के खेत में। तुमका ना, ई पंकज भैया, देखो, हम तो, हमार छोट भाई होए, हाँ। हम तो कुछ कही ना पइबे, लेकिन तू हमरे साथे रहो और ओका कुछ समझाओ, ओका कुछ कहो कि भैया सुधर जा, हाँ। जिंदगी बनाए लिए। और नहीं तो हम कहते मेहरुआ कहूँ भागी जाती, मेहरुआ तो आपन होए अपने घरे रह के, हैं? तो मना होए जब तक तू हियाँ उ करो, हैं? बस। दोपहरिया में यार कहते तपत है ना। हाँ। लइटिया चली जाती, नहीं रहती घर। हाँ। और वही देवतन वाले जहाँ बयार कुछ नहीं जाते, वही हाँ। घरम। हाँ। दोनों मिला सायट एकदम परा रहते हैं यार, चकचकन, अब का बताई, पसीने ये मेरे पसीने। ने छुटा है ये। अब तुमका बताई तो तू समझाए दो, हम एका कुल ना कह पाइबे उनसे भैया, वो चलो छोट तो भाई देखी होए। कहाँ है हाँ, भाई। कुछ तू कहो, कुछ हाँ, हम कहीं हाँ। समझाए दो है। चलो अच्छा, चलो तो आओ। ना हो तो घरे चला चलो। चलो तो देखी कहाँ है वो। हाँ, चलो भैया, हाँ। उनका कहे थे, उनका मेहरारू, उनका भिखार कह दे, लूट जाए, लूट। हाँ, तो ये सारा तुमका बताए थे भैया, धना भर ढुए ढुए के हमार। हाँ, हाँ। जितना रहा भैया। हाँ, हाँ। तुझसे बताए थे, सारा धन ढुए के ओके बेईमान के मेहरारू हाँ। लइ गए अपने नैहरे पाट दी, लइ गए। तो भैया, सारा कमी तोहरे भाईवा में है। भाईवा कहे नहीं, उ यार शरीरो में बाझा है अपने। हाँ। शरीरो का चूसत है, मेहररुओ का चूसत है। तो भैया चलो तनी ढंग से समझाए दी, नहीं तो चलो घरे, हाँ। नहीं तो यार ये बर्बाद कर दी, भिखार कर दी। चलो, चलो। तुमसे बताए थे भैया ना हाँ। कि हमार छोट भाई होए, हाँ। हम तो कुछ कह ना पाई, लेकिन तू जरूर कहो। तो हम कहबे हो, समझेबे। हाँ, गोहराओ, गोहराओ। कहाँ के हो भैया? संदीप? अब नौटंकी देखियो। ओ संदीप। देखत हो, सुनत नाहीं है, 14 चक्कर हुए हैं, दो ये भैया। या। आओ भैया। देखो। कहाँ औंघान? दोपहरियो में तोहरे औंघाई लाग रहा। कपड़वा देखो, कपड़वा देखो, ये का करत है? कहाँ कपड़ा उपड़ा निकाले? अरे, वो लेटा रहे तो गर्मी लागत रहा। लेटा रहे, गर्मी तो कपड़ा निकाल देन ना। ओ भैया, तोहरेन गर्मी लागत है, तोहरेन मेहरारू ही है। खेतों में हमें ले चलो, गाड़ दो, वहीं कब्रिस्तान हमार बनाई दो, माजा रहो, अकेले काम कराए। तू कहो रहा कि घंटा भरे में आई थे भैया, खेते में अभी तक दोपहर होइगा, तू का नहीं आवे के चाही? तब घमो में कहाँ अब जाई हो खेतवा में? ई तो गलत है कहाँ भैया। जाई हो, बात करे तरीका बड़ा भाई देखो, हुआँ खेते में जरत है, तू हुआँ वो लड़ा हो। अरे तो पंकज भैया, घमवा देखा तो कितना तेज है। तुहका उ कहियो अगर ना लूट के तोहर मेहरारू बर्बाद कर दी, मार के पंप फूल जाबो का समझ ले बेटा। ये कह दो यार, हमने मेहरारू कुछ ना कहा है। ये जब होता जब मेहरारू नहीं, तोहर मेहरारू सोने खोए। बड़ा भाई हो, माने समझाए दी तो कौन गलत कहा थे, बताओ तू। अरे भी हो सब कोनो कहाए वाला बात हुए। तो का? होइगा, बड़ा भाई होए, माने के चाही, कहा सभे मानत है, तुहो मान लियो। तुहसे बताए थे भैया, ई जवन चीज मांगत है हाँ। कि ई चाही, एकरे मुंह पर तुरंत एकर सामान मिलत है। एकर कितना पैसा दिहन, सारे पैसे के एक हिसाब नहीं मांगेन, और सारा पैसा ई लेके गा बेईमान अपने ससुराल पार्टी आवा। एकर मेहरारू कहा थी पुण्य से, ई पुण्य से जाए ओकरे साथे, और सब अपने ससुराल का हुआँ सारी सराज का लुटा देते सारा पैसा ही। कहत है, कहते भैया हो, ससुररिया जाई तो हमार 15-15 दिन आवे के मन नाहीं कहते। ससुराल तो स्वर्ग के द्वार हुए, स्वर्ग के द्वार हुए। तुम ही बताओ, ससुराल जाते तो किसके मन नाहीं लागत है हुआँ? तो ठीक भैया, घरो दुआर देखो, घर के काम धंधा देखो कि ससुररिये में तोहार बीती अब। अब काम धंधा एक दिने करते हैं तब हमहू का करियो, मन बताओ। एक दिने, मने तो अकेले में निछुट जाए। अरे कराई थे, इतना कराई पाई थे। जवन तू ओकरे बल पर अपने मेहरारू फूला चलत हो ना, देख्यो, 9 महीना के बाद तुमका एकर रिजल्ट पता चली बेटा। जौन मारे पंप फुलाए है, तू अघाए जाबो। लूट तुमका बर्बाद कइ दीन, नाश करी एका समझ लो, ना बटोर के चीज बरन, न रुपया पैसा, रतिया क भाग गोल होइगा तो तू कहो कि कोई कहा रहा। पता नहीं का हो यार, ये हमरे मेहरारू कहा करते, पता नहीं का हो। तू सुनो बता। भैया हो। संझा सुबह हम भैया, पंकज भैया सुनो। हाँ। संदीप, तुहूँ कान खोल के सुन ले। हम काम खेते के ना करब, घर के काम ना करब, पस गोरू के काम ना करब। ई बेईमान या तो आपन बाँट ले, तब अपने मर्जी मजा होए, 12 बजे तक मेहरारू के साथे सोवे, और मना होए ई सारा दिन सोवे, हमसे मतलब नाहीं है। नहीं, बाँटो आटो ना भैया, बाँट लेबो, घर होइ जाई बर्बाद। बर्बाद, अभी बर्बाद नहीं करते, बर्बादे करे में लाग है ना। नहीं, तो ये मेर आपस में मिलजुल के रहो, काम धंधा दोनों जने करो। अरे, कवन मेर काम करी यार? मेहररुआ कहत है कि, ई मेहरारू कहत है कि ना मेहरारू हमार गोबर पाथी, ना हमार मेहरारू दुआरा मुहारा बहारी, ना चौका बर्तन करी, ना खाना बनाई। तब एक मेहरारू कौनो हुआ, मने गोंडा बलरामपुर के मनकापुर के रानी साहेब हुए आई हैं, हाँ? अरे होइगा, वही दुलहिन बहुरिया ही तो करी हो। हालत तो अभी 2 महीना आए भवा, तब गोबर के पाथे। नहीं, गोबर ना पाथी। एक काम करो। का करी? तुहूँ बैठ जाओ घरा में यहाँ, पहिन लो हथवा में यहाँ कुछ चूड़ी करा, ठीक है? और मेहररुआ बैठाए रहो, और दोनों जने सारे रात वही मोबरी लिहा रहो दो तुन वाले घर में, समझ गयो? तू होइ गया है पागल। पागल हम होइ गए पागल, हम होइ गए पागल, तो होइ गए, जाओ, पागल हो गए। लड़ाई झड़ाई ना करो। देख लियो, कष्ट है अब। तो बाँट दे का यार, हम भैया बाँटो वाटो ना, बिल्कुल नहीं। बाँट दो ना। का करे के बाँट? बाँट दियो, बाँट दियो, बाँट दे, बाँट दियो, बाँट दियो ना, बाँट दियो, बाँट के लाडा बन जाए, बाँट दियो। अब बाँटत हवे, घूमत है लिहा, बाँटे, जे जे बाँटिन ही ते या मोटका पाए चूसत है, समझो? 2 दिन में फूल के पंप गुब्बारा होइ जाब, बाँट दिया तो कमा करत करत, समझो? बड़का उ ना बनो, गवर्नर, समझो? तू यार पता नहीं का बड़बड़ात हो झूठा आई के। भैया हो। सोवत है ना, जगाई दियो हमें। तू इनका समझाई दियो। और हम रहब तो होइ जाई मारपीट इनसे। जाओ, जाओ। समझो? नालायक के रन है का, न खाना के रन है का। बेवकूफ। अरे, अरे, बड़ा भाई हुए, कुछ कहे तो मान लिया करो। कराई लो काम धंधा, तो ओकरे बाद जाओ, तोहार मेहरारू है, दिन भर रहो, मना हो, रात भर रहो ओकरे साथ। अरे यार, ये बहुत तू है, जानत ना है इनके भाई। हाँ, का भा? अरे, आए आए के मेहरारू हमार बैठी रहती, हाँ। और सोझे दुआरी देखिए ये, बताओ तो। होइगा, बड़ा भाई होई, लेकिन एके सब कोई तू बुरा ना मानो, और साथे में काम धंधा करो, घर के काम हो, कहूँ मेहरारू चली गई छोड़ी तोहार। तो मने हम कमो नहीं करत रहेन? काम करत रहो, करो मिलके, और बाँटो बखरो ना भैया, ठीक है? ठीक है, और हाँ, का? मिलजुल के रहो, जौन मिलजुल के रहे मजे, वो अकेल में थोड़ी है हो। ठीक है, और का पंकज भैया? हाँ, अपन जाओ, मिलजुल के रहो, डराओ ना, जाओ। ठीक है भैया, चलित है, हाँ? ठीक, ठीक भैया। दोस्तों, उम्मीद करता हूं कि आपको ये वीडियो अच्छा लगा होगा। अगर आपके चेहरे पर इस वीडियो को देखकर जरा सी भी मुस्कान आई हो तो प्लीज इस वीडियो को शेयर और लाइक जरूर करें, और हाँ, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों, आप मुझे इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकते हैं। मेरे इंस्टाग्राम आईडी का नाम है कमलेश प्रेमी। बहुत बहुत thank you. नमस्कार।